गोरी तोरी चुनरी बा झलकउआ, जान मारे लहंगा ई लखनउआ। राम राम सर्राहे बाबा। राम राम बनवारी बेटवा, कहो कैसे आयो? देखो सर्राहे बाबा, इहे कहत हो ना कि दुलहिनिया का कुछ ना कहो। देखो, आजे हम कहन कि हम्मे 1000 रुपया दइ दे, हमार दूर के नजर कमजोर है, नाई देखात है दूर के चीज, और हम जाए के चश्मा बनवाई लेई। तो कहत ही कि फालतू मा खर्चा ना करो, कौनो फायदा नाई है। हमसे खूबसूरत पूरे गांव मा क्यों नाई है। नजदीके का देख के काम चलाइ लियो, दूर देखे के कौनो जरूरत नाई है। बहुत हुसियार दुलहिन ही भइया, नहीं बात तो सही कहिस। दुलहिनिया बहुते नीक, बहुते खूबसूरत ही। जवन कुछ ऐब है तौन तोहरे मा है। खूबसूरत नाई घंटा ही, कहूँ देख लियो एक दिन बिना मेकअप के ना, तो भगवान पा और ब्यूटी पार्लर पा भरोसा उठ जाई। जवन 2.5-2.5 किलो के मेकअप करत ही, तारीफ वका करो, ना कि ओकरे खूबसूरती के। अरे तो यार, ई कवन बात हुए? औरत के मेकअप और सिंगार तो ही गहना वनके हुए। मेकअप और सिंगार गहना नाई हुए, शर्म और संस्कार औरत के गहना हुए। तू जान वान कुछ पौतेउ नाई। तू बड़की नानी बनी हू, काव नाई जान पाइत है? तू बड़का ज्ञानी दाता बना हो। मने बात परे पहियन कहे के परत है। मने 20 साल पहिले हम्मे सलाह दियो, अबहीं तक हम झेलित है। काव झेलत हो, काव झेलत हो? मने बताओ ई। 20 साल पहिले हमरे घरे आए रहो, याद है ना? हाँ, याद है, बिल्कुल याद है। हमें 80 साल के बात याद है, तू 20 साल मा परा हो। सर्राहे नाम है हमार, मने बताओ। हम बैठा वहीं कपड़ा धोत रहन, याद है ना? हाँ, हमें कुल याद है, तू वहीं बैठ के कपड़ा धोवत रहो, बताओ। हमें कपड़ा धोवत देख्यो तो हमें बियाह करे के सलाह दिहो, याद है ना? हाँ, हाँ, बिल्कुल याद है। कहे रहो कि शादी कइ लियो, कपड़ा धोवे से छुट्टी पाई जाबो। हाँ, हाँ, बिल्कुल याद है हम्मे, कवन गलत कहन? बियाह कई के झेलित हन, पहले अपने कपड़ा खाली धोवत रहन, अब वहू के कपड़ा धोवे के परत है। और तो और, जब करवा चौथ आवत है तो नई साड़ी, नई चूड़ी, नई कंगन, नई जूती, सब कुछ मांगत ही। अरे बस नाई चलत है, नहीं नया पतिउ मांग लिए। कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है। का आवत है? कही तो है कि कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है। हियाँ जिंदगी झंड होई गए है, तुहें मजाक सूझा है। दूर से देखा तो एक शेर था, दूर से देखा तो एक शेर था। अच्छा, फिर? फिर का, आगे गबई नाई किहन। बहुत बड़े चोंगा मनई है यार तैं। यका कहत हैं ईंट के जवाब पत्थर से। दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम गली में थे, गली में ही रह गए। लाइट चली गई तो जो बात कहनी थी उनसे, उनकी मम्मी से कह गए, उनकी मम्मी से कह गए। तब तो भय होई बम्पर स्वागत, तब तो परा होई जुतवे जूता लतवे लात, जुतवे जूता लतवे लात। नाही बड़के बप्पा, हम तोहरे घर थोड़ी ना हई। भागेन वहाँ से 100 के स्पीड मा, इहे कहो रात रहा जान नहीं पाइन। वो मेरी किस्मत मेरी तकदीर हो गए, वो मेरी किस्मत मेरी तकदीर हो गए। हम उनकी याद में खत इतने लिखे कि वो खतों को ही बेचकर अमीर हो गए। यकरे चक्कर मा ना परो, हम काऊ कहत रहन। मोटकी का तू हलकम लियत हो। एक दिन कहत ही, झिनकू के बप्पा हो, जेतना कपड़वा हमार पुरनका है, हम सोचित हन कौनो गरीब भिखारी का दान दइ देई। हम कहन तोय पागल है का? जेकरे तोर कपड़ा होई जाई, उ भूखी पियासी गरीब दुखिया होई? बताओ सर्राहे बाबा, कौन गलत बात कहन? जे एतना हैवी बुलडोजर के होई, तुही बताओ, उ भूखी पियासी गरीब दुखिया होई? नाई, अब बतिया तो कुछ कुछ तुअरो सही है। देखो सर्राहे काका, पच्छ ना लियो, जौन सही है सही का सही कहो, गलत का गलत कहो। जिधर देखो उधर किस्से हैं बीबी के, जिधर देखो उधर किस्से हैं बीबी के। कोई लाने के लिए रो रहा है तो कोई लाके रो रहा है। अरे बाप रे बाप, ई तो फूलगेनवा फोन हुए। का भे भैया, बाज गए? जाओ कहूँ कोने अतरे घुसो।